ए बिट्टी, बिट्टी, अब रहब बिट्टी खिया। हाँ, 10-15 दिन रहब बिट्टी खिया हम। आई हो दादा, तू कैसे यहाँ फाइट परी दादा? तू तो कुंभ नहाए गए रही हो, सुना रहा। मम्मी जी, के आवा है? अरे दुलहिन, एक ठो बिलार आइ गए है, खूब बड़ी के। का कहा तू मम्मी जी, बिलारी आइ गए है? बिलारी का वहीं से भगा दी, रुकी, रुकी, रुकी रहा, वहीं हम डंडा लेके आइत है, नहीं तो दूध दूध जुठार दी है, नहीं तो मूस वैसे कचरा है, बिलारी चली आए है। अरे अम्मा, ई तो तू हो। जा ये बेटी, अब यहीं चली जाइत है, नहीं तो समधिन जी हमें बिलारी और चूहा, और तू तो बच्ची डंडा लेके भगावत ही हो। चली जाइत है, गए रहन कुंभ नहाए, वहीं एक ठो बाबा जी मिला रहे, तो कहे रहे कि जाओ, तोहरे दमदू के ऊपर बड़ा भारी कष्ट है, तो तू कुंभ नहाए जात ही हो, तो जब तक तू रहबू एक महीना ले उनके हियाँ, तब उनके कष्ट हट जाए। यही मारे आए रहे ना, बजाए दिया, तोरे लोग कुकुर बिलार बनावत ही हो। हे सासू अम्मा, तू कहूँ ना जाबू, हमरे ऊपर कष्ट है, तू एक महीना ना, तू 2 महीना यहीं रहबू। हाँ, हाँ अम्मा, तू ये 2 महीना यहाँ रहो, आराम से रहो, यहाँ तोहार सेवा पाती करब। हाँ, नहीं तो ए मम्मी जी, तू ये मेर कहू, हमरे अम्मा कुंभ नहाए के थकी मांदी आए हिन, तो उन्हें घर मा ले जाए बदले तू ये मेरे हमें सुना तू। चलो अम्मा, चलो घरे चलो। चलो सासू अम्मा, चलो, चलो। आई, आई, समधन जी आई। हाँ, जब हमरे बेटा के बात ही तो आई, एक नाई 2 महीना रही आई। जौन सेवा बर्दाश्त कर पाई तौन करब हम। आओ, आओ, चलो घर में। अभी मोटकी का हमरे समधनिया के सारी चर्बिया झारब। देखो, झूठ बोल के कुंभ बाबा जी के नाव पर इनके लोग का हम केतना कचूम्बर निकाली था, आराम से सेवा ली था। आई, आई, समधन जी बैठी। जनते ही बहिनी, हम अपने दामाद का केतना मानीला, अतना हम मोहाई थे कि का बताई। इही मारे हम कहन जाए दियो, घरे ना जाब। इनके बाबू के तबीयत बहुत खराब रहा, जानियो, फोन लगाए रहे कि चली आओ, मलकिन हमार तबीयत बहुत खराब है, पर हम नाई गेन, हम कहन नाही। हाँ, जौन बाबा जी, जौन गुरु बाबा पंडित जी कहे हैं कि तोरे दमदू के ऊपर कष्ट संकट है, तू कुंभ नहाई जाबू, सारा पुण्य वो तहार सेवा करी है, तू ले लेबू। यही मारे हम कहन, आवरे हम जाइत है, हमें का करे है पुण्य के, जाब अपने दमादे के मुड़े पर जौन कष्ट भारू आए है, तौन कुल उतारी चली, वही सेवा बर्दाश्त कराई ना। हमार कौनो मन नाय रहा बिटिया घरे रुके का। अरे समधन जी, ऐसन ना कहा, तू कितनी अच्छी है ना। आज के जमाना में सब कहा के वो अपन पुण्य दियत है। हाँ, मेरे लोग खूब सेवा करा जाई, तहार खूब सेवा करा जाई, सारा पुण्यवा झार लेवा जाई। ये ललका, जाओ, जाओ अपने मम्मी खती पानी वानी लेके आओ। मम्मी जी इतना भुखान हुई है, इतना दिन से कुंभ मा कुछ व्यवस्थित खाए ना हुई है। हाँ जी हाँ, जाइत हम अबे जल्दी से अपने मम्मी खातिर कुछ ना कुछ लेके आइत है खाए पिए वाला। हे सासू अम्मा, और कुछ खाए के बाहरी मन कहे तो बताइयो, जानियो कि नहीं? हे दमाद बाबू, हमार कौनो खाए पिए के इच्छा, कोनो बिटिया के हम पानी नहीं पीतन, पर का करी, अब पंडित बाबू कहे है तो करही के परे। एका हरमिनिया खवाए खवाए अब सेवा करके का सारा पुण्यवा झार लिए भय, नहीं तो कुंभ नहाए का ही। हाँ, एका कहाई देवे का हुर हुर ठूसे रहब। नाही, नाही समधन जी, चाट, पकौड़ी, समोसा, जौन तहार मन कहाए बहिरे खाए का। हाँ, तवन भर तू ऑर्डर भर करो। अब्बा हमार बेटौना लेके जाए के आवत है। हाँ, ओ खाओ, तुहे कुल खवाए खवाए हमें पुण्यवा झार लिए खाए। मोटकी घोलरिनिया, जब हम कुंभ नहाए होतेन तो डायरेक्ट अपने घरे न गए होतेन, हे नहीं तो आवतेन इन्हें मोटका पुण्य दिए। यही बहाने तोहार लोग के खूब अच्छे सेवा सत्कार पाइब, खूब अच्छे से खाब पियब। आ कुल चीजिया एकर ले लेबू, ब्लू वाली सड़िया ऐसे हम मांगब। ले लेब एकर सड़िया, हमें बहुत नीक लाग रही। मांगे रहन तो कह रही, "अरे, हमार 4000 के साड़ी है।" हो लियो, हमरे बिटिया दमाद का मिली पुण्य। अब हम कौन बड़ी बात है दादा, हमार बिटिया दमाद पाई मने हमसे बड़ा भाग्यशाली के है। अरे समधिन जी, एक बात रही, हम कुंभ नहाए के चक्कर में दुइये धोती लेके आए रहन, एक धोती तो हमार वहीं रहि गए। अब हम का करी बताओ, और एक साड़ी यही है पहिने हन। अब नहाए के मना कहत रहा, अब कैसे साड़ी पहिनी? अरे, ये हम कौन बात है? चलो, हमरे अलमारी में साड़ी से पूरी अलमारी हमार गांजी है, कौनो दिक्कत नहीं है। जाओ, जौन मन कहे तौन चलो पहिनो, चलो तुम्हें साड़ी दिखाई। ए अम्मा, हेलो, काफी पी लियो, काफी। हाँ हाँ, हाँ, बिट्टी लाओ। तनी भर गटइयो ओटइया कुल झरस सी गए रही, इतना सर्दी जुकाम भय रहा। ला, ला, तनी गरमे गरम पी ले, तनी आराम होई। बेटी, कपा पकड़ लिए, नहीं फूटी उटी जाई, यहाँ हाथ धई दी अब तो। हाँ अम्मा, लाओ, लाई जाई किचन में धई दी। आओ, तोरे खातिर फ्रेंच फ्राइज बनाए हैं, लेके आई था। ओ का हुआ दादा, फ्रेंच फ्राइज का बोलत है? अरे समधन जी, तू नाई जान पैबू, अलुइया के हुआ था, खूब बढ़िया पतोहिया बनावत ही हमार। खाई लियो, खाई लियो, नाई कहाँ आँखी देखे पाओ। हाँ, यही पुण्य के चक्कर में कुल खाई पी लियो। हाँ, हाँ, खाई पी ली, नाई तो कहाँ तू हमें पूछबे करती, कहाँ तू देबे करती खाए। यही पुण्य लूटे के मारे तो तू दिए थी खाए पिए का। ए अम्मा, ये का कुल ना बोला करो, हाँ, नहीं तो सासू अम्मा हमरे सेहत के लिए आए ही, जाइत हम बाजार से ते समोसा लेके आई थे अब्बे। हाँ, हाँ, जाओ दमाद बाबू ले आओ। और जौन एक ठो करिकी मिठैया आवत ही, वहू के ले आओ, बड़ा दिन से हमार खाए के मन कहत रहा। और हे समधिन जी, ये हथवा बहुत पिरात है, तनी दबाई देती हूँ। जा रे जा, करिया जामुन कहथिन, गुलाब जामुन और समोसा लेत आओ। जा हाली से, समधन खवासी भी हन, खवाई देवा जाए, पुण्य कुल झाड़ लेवा जाए। अरे मैंने ये नहीं कही, तहार हाथ नहीं, तहार गटैया दबावे के मन कहत, पर का करी, पुण्य झारे खातिर तहार हथवा गोड़वा कुल ही दबाए दिए हम। हे नहीं तो पुण्य कमाए के पुण्य। का कही हुआ समधिन? कुछ नाई कही थे रे दादा, काहे हथवा दबाई देब, गोड़वा दबाई देब, मुड़वा तेलवा धर देब। जा दुल्हन जा तेल लेके आओ तो। हाँ, हाँ, मम्मी जी लेके आई थे मम्मी खातिर तेलवा। जाओ हो, जल्दी से लेके आओ समोसा और गुलाब जामुन के, ये वाला जामुन लेके आओ, हमरे अम्मा के नीक लागत है। तब तक हम चली थे पूड़ी और छोले भटूरे बनाए ली थे और बासमती के तनी भर पुलाव बनाए ली थे, ठीक है? ए बेटी, तनी भर खीरो बनाए दिहु, बहुत मन कहत है। मखाना वाली खीर बनायु, बढ़िया काजू बादाम चापी के डारियो। ठीक है मम्मी, जाइत है। माघ मेले में बहुत सारी भीड़ लगी, पुण्यवासी नहाने के लिए करोड़ों मनई आए हैं। ये बेटवा, बेटवा रे, हियाँ आओ तो। का भवा बप्पा? हे बेटवा, तनी पता करता, तोहरे अम्मा नहाए गए रही ना, 4 दिन होइ गवा, अइबो नाई किहिन, और फोनो नाई लागत है, हैं, और ई न्यूजिया में देखावत है, बहुत भीड़ मची है, कहूँ हेराए वेराए तो नाई गईन, नहीं कहूँ गंगा उंगा जी में बहि गए हुए। हे बच्चा, तनी हाली से पता करा, हमरी लागत है अटैक आई जाई अब टेंशन के मारे। ठीक है बप्पा, हम पता करी थे। यही टुनटुन चाची गए रहीन उनके साथे, जाई थे चाची के घरे पता करी थे। हाँ, जो अम्मा के फोनवा नाई लागत है, कौन पता चाची के घरे कुछ हाल खबर आए हुए। ये चाची, कुंभवा नहाए गए रही तू, अपना चली आयो, हमरे अम्मा कहाँ रह गईन? ये बेटवा, हमरे लोग कुंभवा नहाए ही नाई गए रहन, जाने कि नाही? ट्रेनवा में खूब भीड़ होई गए रही, बस हमरे दू जनी चढ़ी ना पाएन, बस चली आएन। तो हम कहे तोरे अम्मा से, "चलो, तब घरे लौट चला जाए।" तब कहीं, "तू जाओ घरा, हम अपने बिटिया के यहाँ जाब, 2-4 दिन वह रहावी, महीना खान, तब आइब हम।" तो यही मारे हमें लाग तुहे पचन का पता होई, यही मारे नाई बताएन बेटवा। जाओ चाची, बतायू नाई हमरे लोग का, तब से हमरे बप्पा के अटैक पर अटैक आवत है। कुल देखिन मार, बहुत भीड़ है पुण्यवासी नहाए का। आ तब से हमरे बप्पा चिंता में परा है कि कहूँ हमरे अम्मा बही वही तो नाई गईन, कि कहूँ हेराई नाई गईन। हैं, अब हम जाइत है अपने दीदी के यहाँ, लेके आइत है वन्ने अम्मा के हमरी। हे अम्मा, हलो, गोभी के पराठा बना है, अचार और बढ़िया थक्केदार दही रहा, लेके आए हैं अम्मा, गरमे गरम पराठा हलो खाए लियो तो बहुत नीक लागत है ना। ई मारे गोभी रही ताजी ताजी, ए पराठा बनाए लाए रहे अम्मा, हलो खाओ जल्दी से, नहीं ठंडाई जाई। हाँ, हाँ, हलो समधिन जी, हाली हाली खाओ। अरे हाँ, हाँ, खाई थे। बढ़िया बढ़िया कुल सामान मिलत है। अपने घरे जातेन त बनौतेन त खातेन है, नहीं त बढ़िया घू लगावा कुल मिलत है। ए, आ दमाद जी लड्डू लिहा खड़ा है, यहाँ गोभी पराठा, दही, अचार। का बात है, झूठ बोलन, कुंभो ना गयन, खाबो किहन। दबाई के सेवा कराई थे कि हम। या मम्मी जी, हाली हाली खाइ लियो ना, त बेसन के बढ़िया घिउ मा बना लड्डू लइके आएन है। अउर करिया जाम ओकरे नाय रहा, उ कहिस आओ 1 घंटा बाद लइके जाओ, जानियो कि नाई अम्मा? एका खाइ लियो, त 1 घंटा बाद जइथे करिया जाम लइके आइत है। हाँ, हाँ, दमाद जी, कौनो बात नाई है, अबहिन त कुछ दिन रहा, चाहे जब लियाए खवाए दिहा। ई डोर बेल के बजावत है, है नहीं तो। हेलो, लड्डुया पकड़ो, हम जाई दे के आई। अरे साले साहब, आप आओ, आओ घरा मा। अरे भैया तू, हले हले आओ, बैठो बैठो, तोरे जीजा लड्डू लेके आए हैं। अरे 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 बेटौना, तू का करे है चला आया? अरे हमें टुनटुन चाची कुल बताए दिहिन है, हे नहीं तो प्रयागराज जात रहिउ और नहीं जाए पायु है तो यह चली आयु है बिट्टी के आयु, हैं? वो पापा का अटैक पर अटैक आवत है। का कहा थे बेटवा, ये कुंभ नाई गए रही? हाँ अम्मा जी, ये कुंभ नाई गए रहीन। गईन बस ट्रेन में भीड़ देखिन, बस टुनटुन चाची कहिन चलो घरे, तो ये कहिन हम घरे ना चलब, जाब अपने बिटिया के यहाँ महीना भर रुकब। तब ये यहाँ चली आइन, टुनटुन चाची गईन घरे। हमरे बाबू तब से टेंशन के मारे अटैक पर अटैक उन्हें आवत है। जाओ दादा, तब से ये कहा थी हम कुंभ नहाए का आएन है, आ हमार सेवा करबो पुण्य लेबो, या नहा के सेवा करावथिन। लाव दे हमार 4000 वाली साड़ी। ये नहीं तो बताओ, इनके शर्म नहीं आवत, बिटिया खिया बैठ के घुमचे डारथिन, घिउ के पराठा, बढ़िया घिउ के लड्डू। जाओ अम्मा, तू इतनी झूठी है यो।